भौजी, ए भौजी। हाँ। भौजी, थोड़ी सब्जी दे दो हमका। आई, आज सब्जी तो हम बनइबे नहीं बे। रोटी रखी, रोटी ले कहो तो लइ लियो। रोटी तो भौजी हम बना लीन है। दरअसल काल एक ठे स्लैब डाले के रहा, तो वही में होइ गया, लेट होइ गया, तो सब्जी नहीं ला पाएन। रोटी बना ले हमका, भौजी कहे तो सब्जी ले ही जाए थोड़ी। बताई, काल तरोई के सब्जी बनाए रहन दुइ जन के हिसाब से। अब ई भैया तुम्हार चले गए कल नेवते, तो वह सब्जी रखी रही, तो अबे हम सवेरे हम लोग गरमा के खा लिया है। तो आलू की भुंजिया सब्जी बना दी का, आधा घंटा लागी? परेशान ना हो भौजी, हम चटनी रोटी खा लेबे। ये बताओ, आदमी खाए खातिर तो कमात है, तुम रात दिन इतनी मेहनत मजदूरी करत हो, कबो खात हो, कबो नहीं खात हो, तुम शादी काहे नहीं कर लेते हो? भौजी, हमार बहुत दुख भरी कहानी है, गाँव में तो सबको जानत है, भैयो को पता है, का भैया तुमका ना बताएन होए। ये पेट्रोल पंप के बगल में ये जो नहर है ना, हाँ, हाँ। हुआँ हम गएन टट्टी, तो जब हम शौचे गएन, तो शौचिते रहेन, जैसे जो है, भच दे पानी मियाँ बड़ी तेज मचा। अच्छा। हमका कहे, "यार, कुआ कौन गुम्मा उम्मा अद्धा अद्धा फेंक के मारिस का?" ऐसे वैसे देखा, खड़े होइ गए ना, ऐसे चड्डी पकड़ के, ऐसे वैसे देखा, कौन है देखा, कहाँ कब बदे मचा रहा, हुआँ हमार नजर पड़ी, हुआँ देखा तो एक ऐसे, ऐसे ऐसे जो है, वो सांस लेत रहा है एक ठे मेहररुआ। तो भौजी फटाफट हम शौचेन, शौचे के बाद हम जो है पानी में कूद गए, कूद गए, कूदे के बाद जो है वही का हम ठर्रा के बाहर लाएन, घसीट के बाहर लाएन, ओकर पेटुआ लेटा देन, लेटा के बाद ओकर पीठे में चढ़ गए। जैसे पीठे में चढ़ के बैठेन, बैठे में भक दे पानी जितना मुँह पेट में गरा, भक दे पानी बाहर आ गया, बाहर तो पानी आवा। फिर के बाद जब होश में आई, हम एका बहुत डांटेन, हम कहा ये बता, देखा मरे खातिर के जाए, एमा कूदी रहे का पानी में यहाँ? तो कह रही, "हाँ, हमका मरे का।" जब भौजी वो कही जी मरे का है हमका, हमका का कही रहे हो पता है तुमका? कहा थे, "हाँ, हम जानी थे, हमका मरे का, हमका नहीं जिंदा रहे।" हमका बड़े भाग मानुष तन पावा, आय? तुम बताओ, तुम बड़े भाग्य ते मानुष का तन मिलत है, जीवन मिलत है, और तुम इतना गंवावे जा रहे हो, इमा पानी कूद गए, का होइगा? इतनी बड़ी कौन समस्या आ गई? ए भौजी, ऐसे देखो, भकर भकर रोवे लग के ढरका बहाए लगा के। हम जान गए ये दुख के मारी। मैं का है? बताइस पूरी कहानी। भौजी, हम सोचा वो लड़की है, लेकिन लड़की नहीं रही, वो शादीशुदा मेहरिया रही, सलवार सूट पहने रही खाली। जब अपने बारे में बताइस ना, तो हम हक्का बक्का रह गए भौजी के, जब पूरी बात सुना। शादीशुदा मेहरिया रही, वही का मनसवा बाहर रहत रहा और वही के सेटिंग होइ गए दामाद के साथ। दामाद का सेटिंग हो गए, वो पूरा सामान लेके दामाद के साथ भाग। अच्छा। हाँ, दामाद पट्टी पढ़ा ले गए का। ससुर वो दुल्हा हुआँ बाहर रह रहा, देखो, देखो खेला। यही पेट्रोल पंप पर अपने ही आवा, इनका कह दे, "खड़ी रहो, हम पेट्रोल भरा लाई।" बैग उनका जो रहा, ये जो सास वाला, वो बैग अपना ले ले। हाँ, कहला तुम थक जाए, बैग हाँ, हम ला, हम लेन, और तुम इतने खड़ी रहो, हम आ रहे हैं। वो ले, हुएँ पर पहिले ते वही की गर्लफ्रेंड खड़ी रही। अच्छा। देख लियो कितना शातिर वो दामाद, वही के गर्लफ्रेंड और दूसरी, एक इनका खाली पैसा पे लग रहा होगा। तो ये वही का बैठाइस हियाँ खड़ी खड़ी, इनका झांके नहीं आवा, लौट के देखे नहीं आवा, वही का बैठाइस, वो अपनी वाली गर्लफ्रेंड का लेके फुर होइगा। अब इनका यहाँ बैठी रही, अब आवत है, अब आवत, घंटा ताके रहे, सुबेरे हो गया शाम। भौजी, ई सब कुछ तो छोड़ के अपना चली आई के खातिर। हैं? अब ई जाए कौने मुँह ते जाए घरे? तो ये जो है, वही कैली खातिर, वही नहर पर ते अपन छलांग लगा देस। कहा दे हम पहरे नहीं जाने थे, छलांग लगा दे, हमका मरना। भगवान के मर्जी देखो भौजी, ऐसे रोज हम बोतल में पानी लेके टट्टी जाई थे, वही दिन बोतल पानी लेके नहीं गए, ऐसे टट्टी गए ना है। भगवान का बचावे के रहे ओखा। हाँ, भगवान के बचावे के रहा भौजी। ठीक है भाई। वही के बाद भौजी सुना, पूरी आत्मा हमार कलौल गए। हमका देखो, तुम्हार नाम नहीं जानी थे, कहा थे हमार नाम सुमन है। हमका देखो सुमन, तुमहू दुख के मारी हो, हमहू दुख के मारे हैं। हम तुम्हारा सहारा बनब, तो हम तुम्हारे साथ बियाह करब। अगर तुम करा चाहो तो, जबरदस्ती नहीं ना। हाँ, तो फिर तुम शादी कर ली रहो का? हाँ भौजी, शादी कर लीन। शादी करा, बाकायदा गाँव वाले में खाना खवावा सबका। फिर का बा? भौजी, सब ठीक ठाक चलत रहा, परी कतकी। तो कतकी में ये पूरा गाँव जात रहा, कतकी नहाए। तो ये हमसे कहिस, कहे, "ए जी, हमार कतकी नहाए का मन हुआ।" हमार नाम नहीं लेत रहे कबो, हमका ए जी कहे, कहे, "ए जी, हमका कतकी नहाए का मन हुआ।" हम कहा, "चलो।" हम सुरेश की भौजी को साइकिल मांगा, साइकिल मांग के भौजी सुरेश की एका लेके गए। तो यह कहे कि हमें ठंडी लाग रही, हमका कोनो बंद गाड़ी में बैठा देओ, हम चली, तुम साइकिल से आओ। हम कहा, "चलो ठीक है।" एक गाड़ी बंद आई, हम हाथ देने में बैठा देने का, बैठा के हम कहा, "चौराहे पर तुम उतर, जहाँ उतारे वहीं पर, वहाँ चौराहे पर मिलो बस अड्डे पर।" ये आगे निकल गए, हम पीछे साइकिल से पहुंचे, ढूंढी तरह वो मिलबे नहीं। का फिर भाग गए? हौ का, भाग तो गइबे भाई, अरे भाग जाए तो मिलत ना। तुम एक ही पूरी हकीकत जान गए रहो, तो ये तन की मेहरिया के साथ में तुमका शादी ही न करे के चाहिए। का बताई भौजी, हम तो कुछ दूसर कुछ सोचा रहा है, लेकिन हमारे साथ कुछ दूसर कुछ होइगा। ऐसा है, तुम परेशान ना हो, हम तुम्हार बियाह करा रहे हैं। हमरे गाँव में एक मेहरिया है बढ़िया ठीक ठाक। भौजी, को हियाँ हाथ जोड़त, हम हियाँ हाथ जोड़ी थे। हमका जो बियाह गवन करे के रहा, हम कर लीन। हमका ऐसे ही अपन जिंदगी कट जाए, ठीक है। हाँ भौजी, मगर तुम्हरे जैसे अगर मेहरिया हमका मिल जाए, तो हम कसम नहीं खाएन, अबे हम बियाह कर लिया। हम तुम्हारा को आएन भौजी, इतनी हमदर्दी हमसे रखती हो। अबे काहे, हमें अबे सब्जी काहे खाती हो बना के दे रहे हैं? मेहरिया होत है इतन के हो भौजी? हाँ तो कहो भैया का छोड़ दे, फिर तुम्हारे साथ शादी कर ली। हाँ भौजी, तुम मजाक कर रहे हो।